भैया। हाँ भैया। अरे आओ, बहुत दिन पर देखा। अरे आओ, आओ। हाँ, आओ। पाँव लागी। खुश रहो भैया, खुश रहो, खुश रहो। कहाँ गए और इधर? अरे गए ना पढ़ावे, वहीं एक ठो नेवता रहा, वही नेवता में चला गया, दूबे के बरछकाई रही। दूबे के बरछकाई रही, सुना इंतजाम बहुत तगड़ा किहे रहे। हाँ, बहुत कर्रा व्यवस्था किहे रहे। एक बात बताई भाई, कहो ना कोई। तूसे बताई था मास्टर भाई, पार साल अस भवा, रुके रहो, पूरी बात बताई। पार साल अस भवा कि इनके यहाँ रहा बफर। हाँ, बफर सिस्टम मा जवन मेर इंतजाम किहे रहा। खाना के यही मेर इंतजाम रहा कि पूछो ना, नाव बहुत तगड़ा किहिन कि बफर है। खाए मनई पहुँचे, भरभरउआ खाए। ओके बावजूद अतना बनवाए डारी रहा, व्यवस्था रहे के चाहिए, 600-700 मनई, 1000 मनई व्यवस्था कइ दीन, बाद में कुल पलटा दीन। हाँ, हफ्ता खान कुकुर खाई। यह मेर व्यवस्था भाई हमका गड़बड़ लागत है। वतरे बनवाऊ, जतरा खाए जाए। अउ अन्न का अनादर ना करे चाहिए, बहावे ना चाहिए। गलत कही तो कहो। नहीं, ठीक कहा। और बताऊ? और सब ठीक है। घर का हाल चाल बताऊ? सब ठीक ठाक है। यह ऐसा ही तो भाई पढ़ावे में बहुत व्यस्तता है तोहार, हमरे घर का लड़कन का पढ़ाऊ। अरे, कितना टाइम लागत है, यहीं से नहीं फुर्सत पाई। या का मतलब का हम फीस ना दियब? नहीं, फीस तो देबे करबो, लेकिन टाइमिया तो निकाली। ए भाई, विश्वास कइ लियो, आज तक समोखन का कोई नाही, नाही किहिस। हाँ, और नाही करौ ना। हमरे घर का ही दुई लड़कियां हैं, दोनों बहन्ना है। अगर इनका तू रास्ता पे ले आऊ और सही सही इनका समझाए बुझाए ले जाओ मास्टर, तो एक बात जान लियो, जिंदगी भर तुहार एहसान मानब, फीस अलग से दियब। अच्छा, ठीक है। हाँ, पढ़ाए डारो। टाइम निकाले दियो, कोनो को बंद करी, कहूँ तो तोहरे यहाँ पढ़ाई। हम सुना है चैतराम के लड़का के पढ़इबे हो। अरे, वैसे एक रोज कहत रहे। विश्वास कइ लियो तू चैतराम लड़का के जौने दिन से पढ़ावे लाग्यो, गणित भुलाए जाबो, विज्ञान भुलाए जाबो, भूगोल भुलाए जाबो, हिंदी अंग्रेजी कुछू ना आई तू का, मनुआ पढ़ाई देख लियो, एक्के दिन पढ़ाई हो, दूसरे दिन कान पकड़ लेबो। ओके चक्कर में ना पड़ो, नीक नीक हमरे सबके यहाँ लड़कन का पढ़ाऊ, जौन फीस कहियो तो दिया मास्टर। भैंसिया बिकाई गा? हाँ, बेच डाले। कतरे के बेचियो? अरे, बेच देन 50,000 के। बतायो नहीं, नहीं, 1 लाख रुपया दवाई। अरे, अब हमार तोहार मुलाकात नहीं भा तो का करी, कौन मेर बताई? मुलाकात करा नहीं चाहत हो मास्टर। और बताओ, गेहूं कटि गा? हाँ, कटि गा है। कतरा कटा? अरे, 3-4 बीघा कटि गा और बाकी कटत है। और बाकी कटत है? हाँ। का करे कटावत हो? हाँ, हाँ, हाँ। कटाओ ना, खेतवा में बूट डारो। हाँ, बहुत जने बूट डारिन खेत। वो आपन खेत देखे ना आई गे, नेउता कह के आइस खाए मनई लौटे, पी के बहाए दीन, पूरा खेत फर्च कइ दीन। आजकल उनसे बहुत सावधान रहो। हम तो कही थे कि बीड़ी पिए वाले, गांजा पिए वाले अगर खेते किनारे मिल जाए, इनका गिरा के पहले मारो। हाँ, इनका मारो, ऐसे मारो कि ये बीड़ी पी के कब खेते में बहाए दिए दादा। 300-300 बीघा फसल बरी गए। झूठ नाहीं कही था मास्टर, सुने होइयो। हाँ, हाँ, नहीं, सही कहा तो। बहुत जन के तो लोटा लेके खेते पाते जात है, उनके बिना बीड़ी पिए उतरता ही नहीं है। हाँ। सही बात है। हाँ, नहीं उतरत ही उनके। तो वह का करता, बीड़ी पीन भग दे बहा दीन। अपना एको बिसुआ बोया नहीं है, और दूसरा का अगर लाग है 10-20 बीघा, तो के बरी के राखी होई गए। मास्टर भाई, हम तो एका सोच लिए ना, कौनो बीड़ी पिए वाला हमका मिल गा, मारब जरूर। ध्यान रख्यो। ठीक है। लड़िकवा क हमरे पढ़ाऊ। ठीक है, पढ़ाई। हाँ, एक बात जान लियो, छोटा बड़ा छोड़ के, ABCD छोड़ के, वका सब आवत है। हाँ, हाँ, पढ़म बहुत तेज है। अगर कोई मुहारे के सामने से निकल गा, 20 गारी दिया तो दिन भर। कौनो गारी पूछ लियो, हम चाहित है कि कौनो मेर उनके गारी छूटे, बिगाड़ी गा। अरे हम बप्पा होई, हमका बप्पा नाई कहा थे कब्बो। कहूँ मूड मा होइगा कब्बो, कहूँ 2 महीना 3 महीना भले बप्पा कह दिए, सीधा नाव लइके कहा था, कहाँ गए हो समोखन? ठीक है, जाओ, हम घरे आए मिलब। हाँ, जाओ, पा लागी। खुश रहो। पा लागी मौसी। हम ऐसे नहीं रोइत है। तो काहे रोवत हो? जात रहेन गोहूँ काटे। हाँ, हंसिया लेके जात रहेन गोहूँ काटे, हंसिया हमार कुआं में गिर गए। तो अपना का करे, कुआं गया है? कुआं में गए ना, झाँके, सबे लड़के झाँकत रहे, वहाँ हमहू चले गए झाँके। अपनो गिर जाता तो? हाँ, गलती होइ गई हमसे, अब हमार पप्पा हमका बहुत मरिहैं। भले मारे, कुआं झाँके काहे गए जब गेहूँ काटे जात रहे? गलती होइ गई, तू कहिया आए मौसी? हमरे बियाह रहा। हमरे चलिया, हमरे अम्मा से मिल लिया, बप्पा के हमरे तई बार समझाए दिया, अभी दारू पियब नाहीं छोड़ी हुआ। और पियावा थोड़ा जी, जल्दी तैयार हो जाए। नहीं, नहीं, हम तुम्हें बहुत समझाई था मौसी, तू समझा दे बाजी, आओ डांट दियो। अच्छा। हाँ, हो सके तो पियब बंद कर दे। अच्छा। और बताओ मौसी, घर के हाल चाल बताओ। हमारे घर के हाल बढ़िया है। ठीक है, वाह, बहुत दिन पर तुमको देखा है, हाँ। अरे, तुम्हें छुट्टी है ना, तो हम कहाँ दिखाई पड़ी? और बताओ मौसी, घर के हाल चाल सब ठीक है? हाँ, खूब बढ़िया है। हाँ, खूब बढ़िया है। और सबके दद्दा उद्दा के सबके बियाह होइगा होई? सबके बियाह होइगा, सब बाल बच्चे वाले हैं। सबके? हाँ। वाह, तो ऐसा ही नात नातिन खूब खिलावत हुई हो। अरे, हम गदारा आगे पीछे झूलत हैं। हाँ। और का? पतोह सेवा करती? हाँ, हाँ, खूब करत ही। मेरे पतोह ना, नतुआ आई गए। वाह। पनाती होई गए हमरे। कै पतोह है मौसी तोरे? चार। चारों सेवा करती? चारों सेवा करती। वाह, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। सास बन के रहती हो कि पतुआ बन के रहती हो? सही बताओ। ना, हम सही बोलबे करी तो झूठ बोले का हुए? हाँ। हम डरान बहुत रही थे। पतोहन से बहुत डरान रहती हो? बहुत डराई थे। ये का है मौसी? अब बुढ़ाई गए ना, कहूँ घुमाई दिए तब का करी? सही कहा थी, हमरे गाँव में बहुत जनी ना झूठ नहीं बोली तो मौसी पावत ही। हमार अपने उधर से कोई अयोध्या से बियाह करवाऊ। बियाह कराओ, पहले कमाई करा। कमात तो नहीं है अभी, लेकिन आप कमाई शुरू कर दिया, पक्का जान लियो। कमाए ला ना, जब आई है, फेयर एंड लवली मंगी है, डव साबुन मंगी है, कहाँ से कुल लाई के देबे? हाँ, ये बात तो सही कहा थी, आजकल के मेहरुआ ये सब मांगत थी। हाँ, मंगे ना। अंग्रेजी पढ़े रहा थी, हिंदी वाला जमाना खत्म बा। ये बात सही कहा थी मौसी, खूब पढ़ लिख के आवत है, कुछ नहीं जानती है, एक से एक देखा अपने गाँव में नहीं देखी था। हाँ, ना, जो दिन भर काम करबा और जो कोनो कमी निकल जाए, तो मौसी में घेराई जाए, मौसी कहाँ पूरा करी है? नहीं, नहीं, मौसी, तुमसे शिकायत करे ना आई बा, हाँ? तू ना शिकायत करबा, फोनवा से वो हमें खुदे मिले दुल्हनिया। हाँ, अच्छा, ई कहे कि आए, कमाए खवाए नहीं पावत है। कमाए खवाए ना। हाँ, तो तोहार बेइज्जती ना हो देबे, पक्का कही तो तोहार बेइज्जती ना हो देबे, बढ़िया कमाबे। हाँ, तो कमा। हाँ, जवन मगिए तवन देबे, जवन मगिए तवन देबे। लेकिन हाँ, जवन कहिए कुल करे पड़े तोही का। जो कहीं हमार मूड रहबा, चाय बनाए लाया। चाय बना के हमका देख पड़ी? और का? ए, कौन बात है? आज हम चाय बनाए के एक दिन मगिए, कोनो दिन के बर्तन धो। धोई लिहा, केहू दूसरे धोबा कि हमार धोबा? अरे लाए है दूसरे घर से तो कस, जब बहुत शौकिया के रखबा तब्बे रहे। ए, जिनकर न करिए, हमका वो चाय बनावे के पड़ी अगर, वो बर्तन धोवे के पड़ी तो का करे, बियाह करबे, हम करबे न करबे। अच्छा, ये मेर के मेहरारू हमार बियाह कराओ, ये मेर बिटिया से, जौन बढ़िया काम कर ले, पढ़े लिखे चाहे ना हो। पहले बढ़िया अपना बन्या, मेहरारू बहुत बढ़िया बन के आए तो चप्पलो उठावे पड़े तुहैं। यो बात सही कहा थी, वाह मौसी, कितना बढ़िया जानती हो तू। हाँ, सुंदरता ना देखा। हाँ, सही बात कहा थी। हाँ। नहीं, नहीं, हम कमाब, पहले कमाब तब बियाह करब, हाँ। कमाया, हमसे बताया इतना पैसा होइगा, तो वही अनुसार ले आओ। नहीं, नहीं। फेयर एंड लवली भरे कमा कह दे हम कमाए लायन। नहीं, नहीं, बढ़िया कमाबे, घर द्वार बढ़िया मेंटेन करबे। हाँ। हाँ, तो ये चलिए, हमरे पप्पा को समझा दो, दारू पियब बंद कर दे, बस एका जान दो। समझाए, हमरे अख्तियारे बा, और वहाँ की ना पाऊ, आदत के दवाई ना है ना। जाई तो मौसी, हाँ, अब चली आओ जरूर घरे। हाँ, हम आउब ना, जौन तुम्हें कोनो दंड दे हैं, तो फोन के मौसी हम डांटा जाते हैं, तुरंते बात कर लिया। मौसी, तोहार नंबरवा नहीं जानी तो हमरे। अरे, नंबरवा वो मास्टर साहब देई हैं। हाँ। हाँ। अब वो हम मोबाइल हमरे घरे नहीं है, एको। तब कवन कमाई करबा? हम कमाबे मौसी, हाँ। हाँ, तो कमाओ। हम कमाब बढ़िया, एक बात जान लियो, हमका गोरहर दुल्हन दवाओ, हाँ। अरे, अपना अगिन बुअट नाय बाटा, दुल्हन गोरहर आए, दिन भर पाउडर। कहूँ करियान, कहूँ करियान। हाँ। दिन भर पाउडरे लगाए। ए, करियो ना, देखो बढ़िया, साफ और बढ़िया टनाटन है ना। हमार बियाह करा दियो मौसी, बस, हाँ। हाँ, जाइते, जा, खुश रहा। जाइते।